का हो पटीदरवा, यहाँ का आई? हाँ काका। गाड़ी सार कहाँ से खरीद लेहे यार? लगता है खरीद ले गाड़ी। का हो पटीदार? हाँ भैया। गाड़ी लेहा का? हाँ भैया। हाँ भाई, देखा तई चमकावत हा पूरा। का करी भैया? अरे काका, चार चक्का खरीद ले। हाँ यार, चार चक्का ही तो बाटे। हाँ यार, चार चक्का तो बा एमें। हाँ काका। कितने में पड़ी भाई? 1.5 लाख का। 1.5 लाख? देखा था? अरे उन्नति बा भैया। अरे तरक्की बा, धंधा इनका बहुत चौड़ा है। अरे पटीदार भैया, मिठाइयो चाहिए यार। मिठाइयो भैया, धरा धरी लिया। अरे खवाइए ना। बाबा खवाइए सुनाए हैं। अरे यार, हम सब आवत ही ना, सबके संग से खुदे खाई। अरे भैया, आवा, कौनो कमी बा? ठीक है, पटीदार भैया, आवा, बताओ, ये शाम को। आवा, आवा, आवा। चल, ठीक है। मिठाइये धरे रहे लेकिन। बस धरी हो भैया। चला, चले के बा। गजब बेइज्जती है। जानता है? हाँ। दुई नंबर काम है इनकर। हाँ। अब भाई देखत था, या देखत था, चार चक्का गाड़ी ले लेन। उनका दे थार निकरवइया है एक ठे, इनका ट्रैक्टर लेवइया है। जानता है, मेहनत पैसा थोड़ी है, दुई नंबर के रुपये है यार साहब। अरे भाई, एकर जानता है, पता लगावा कहाँ से रुपये इनके पास आवत है। नौलापुर के हैं, जानता है? नौलापुर के हैं। हाँ। नौलापुर के जटाई पंडित है, नौलापुर के। रुपये से गच्च है भैया। रुपये से गच्च है भाई, इनका जब देखी थे ना, यही टहरत रहा थे। सुना। हाँ? इनके जर खोदा। खोदे के परबे के, चलो थाने में। नहीं तो आए दिन जाने बढ़ते यही बस। एकर देखा, जोन तोहार लौंडा, हाँ, इनके पीछे लगाई दिया। अब सोचे कहाँ से रुपया इनके आवत बा, तब पेला जाए इनका। हाँ। पटीदार सारे हमें तोहरे माले आगे बढ़ गई है, तो सोच ना सकती, हमरे जान ला नीक ले आए। एकर पता लगावा।